देखियो बहिनी लोग, आज हमरे घर केउ है नाई, यही से हम आज थोड़े धान बेचे रहे और पैसा मिला बाटे हमें। अब हम सोची थे कि बाजारे केहू से कुछ मंगाई ली, लेकिन केहू मिलते नाई है, कैसे मंगाई? मोटकी जिज्जी नाई आई आज हरियन, पता नाई कहाँ बाटिन वनहू। फोनो लगाए नाई रहेन। अच्छा लाओ फोन लगा के देख ली, का पता कहाँ हुए जिज्जी, अब पता लाग जाई। हेलो मोटका जिज्जी, कहाँ ही आज? आई नाई घर कोरियन हमरे, कौनो बात होई का जिज्जी? नाई हो ललका बहिनी, हमहू और पतरका दोनों जनी आवा गए रहा बाजार करे, यही से नाई आवा तुमसे मिला, इन्ना तोहरे घर कोरियन आवा गए। ए हमार जिज्जी, हम इहे सोचत रहन कि केउ मिल जात तो मन से हम समोसा चाट मंगाई लेत। हमार मन कहत रहा, तू बहुत नीक काम कियो हमार जिज्जी कि तू बाजारे गई आज। तू बाजारे गई हमार जिज्जी, तनी वहीं बजरिया में से हमें कथी समोसा ले आई तो खाए वाला चाट, और फुलकियो ले आई तनी, देख लिया जो फुलकियो कैसन हुआ तो चौराहा पे की। ठीक है ललका, हम लाइत है, लेकिन कितना लावे बा इहो बताई दियो, तो वही हिसाब से हम ले आई। अरे जिज्जी, तीन चार प्लेट चाट ले लियो और चार पाँच ठो समोसा और फुलकी ले लियो दो तीन प्लेट, बस ज्यादा कुछ नहीं लावे बा। जाओ दादा, इतना ज्यादा नहीं है, ठीक है, लावा जाते हैं हमरे सब। अब रखित बाय फोनवा। देखत हो बाबू लोग, तोहरे सब इतना देर होई गए, लेकिन अबहीं ये लोग दिखाए नाई पड़ी। ये लोग के लागत है आज पूरा बजरिया खरीद के लाई हैं। पता नाई काव करे लागी। देखो, बैठे बैठे हमार देह पिराला, लेकिन दोनों जनी दिखाए नाई पड़ी अबहीं। लियो ललका, पकड़ो आपन समोसा चाट जल्दी से। जौन तू कहत रही, वह ले आन हमरे सब। लियो जल्दी से पकड़ो, हमार हाथ पिराए लागा बहुत जोर से। ले आई हमार जिज्जी, बहुत नीक काम कियो हमार जिज्जी। अब तुम्हें हम का बताई, हम कितना खुश बाटेन। देख के मुँह में पानी आई गए। अरे ललका, अब तो पकड़ लियो, हमें के हाथ पिराए लागे है। लावत लावत कबे से नाई टांग के लाई है हमरे सब चौराहा पे से। लाओ हमार जिज्जी, देख के हमरे मुँह में पानी आई गए है। लाओ लाओ जल्दी से हम खाई दादा, कब से तोहरे लोग के हम रास्ता देखी थे, देखत देखत थक गए हम कि आवत हुई है हमार जिज्जी। कब से नाई इंतजार करी थे जब बस फोन लगाए न है। माई नहीं के अबहीं है तनी भर आराम मिला है हमरे हाथे का, ऐसा लागत रहा बे हाथे आधे पैसे टूट जाए हमार हथवा। तुम्हें कौन फर्क पड़त बा? तू तो खाली फोन लगा के ही देती हो कि बहिनी ले आए, वो ले आए। हमें के लावत तो हमें के पता लागत है ना कि कैसे हमें लेके आई थे। अच्छा जिज्जी, तोहरे दोनों जनी के इतना लेट कैसे होई गए आवे महिया? ललका बहिनी, जनते ही आज बाजार रहा, कुल सर सामान खरीदे में लेट होई गए रहा। जब हमरे दोनों जनी गवा के बाबा की दुकानी पे समोसा लावे, तो समोसा देख के हमरे लोग के मुँह में पानी आवे लाग। तो हमरे सब सोचा कि लाओ हमरे लोग खा लिया जाए, जब तक बाबा बांध के दी है समोसा तब तक हमरे खा लिया जाए। तो दुई दुई चार चार समोसा हमरो खा लिया जाए वहीं, तब लइके आवा गया तुम्हें घर पे। लेकिन समोसा बहुत नीक बा हमार जिज्जी। ठीक किहे रहे बहिनी लोग, तोहरे सब बजरिया में खा लिए रहे, नाई तो अब यहाँ तोहरे लोग का दिए परत। और यहाँ में से तो हम दीत नाई, हम खाली अपने भर के मंगाए रहे कि हम खाइए बस आराम से अकेले। अब तोहरे लोग जाओ अपने अपने घरे, हमें खाए दियो आराम से। नाई तो अब सब आ गई है तो सबके दिए परी यही में से, और हम दिए नाई सकित है यह में से, चाहे जवन होई जाए। देखत हो पतरका बहिनी, ललकी जैसन भुक्खड़ पहली बार देखे ना। बताओ, इतना कुल मंगाए ही से और कहत ये हमें में से हम केहू कुछ नहीं दिए, भला ही खाए लिया किया ले। बताओ, इनके पेट हुए कि इंडिया गेट, हाँ, कि चार पाँच समोसा, तीन चार प्लेट चाट है और दुई प्लेट फुलकियो है, इन्हें कम बाटे? ए हमार माँ, ये पहली बार हम देखे ना कि इतना दलिद्दर आदमी। जाओ ललका, हम तुम्हें सराप दीत है, तू हमरे सबका खाए ना दियो है। भगवान करे सबेरे तोहार पेट खराब हो जाए। अच्छा जिज्जी, तू आज जानी पायु है, ललका इतना कुल खाती? हम तो बहुत पहले से जानित है कि दादा ये अगर केहू के घरे चली जाए तो उनका घर खाए ली है। ये जौने स्कूले में पढ़ी रहा ना, वह स्कूले में उन्हें खाली यह पढ़ाइन रहा कि सबके ले लिहो और केहू के दिहो ना, चाहे खाए वाला होई, चाहे दिए वाला कौनो सामान, ये सबके खाए लिहे, लेकिन खवावे के होई तो कहिए हम नाई खवाए, में वैसे चाहे जमा होई जाए, कुल खाए ली है। इनका पेट इतना भारी है, डराम हुए पेट नाई। बहुत पहले से जानत रहे कि बहुत बड़ी भुक्खड़ी, यही से हम तुम्हें कहे ना कि लाओ हमरे ही चौराहो खा लिया जाए, नहीं तो वहाँ जाबो दिहे नाई है खाए कहिया, तब हमरे का करा जात, यही से हम पहले जुगाड़ लगा ले गए रहन दादा, नहीं तो अब यहाँ आके इनका मुँह देखे के परत। अरे अब तोहरे लोग जाओ कि हम खाब तो यहीं बैठ के देखबू, जल्दी जाओ, नहीं तो अब सब आ गई हैं, अब वहीं घरा के भाई नहीं, अब हम खाई ली जल्दी जल्दी। जाइत है ललका जिज्जी, तू काहे हमन के इतना बोलत ही? हमरे सब आवा गए तो तोहरे घर सूता बैठा थोड़ी जाए, जावा जात हमरे सब। आह, खाए लिहन बहिनी लोग, यह लाग है कि आज पहली बार कुछ हम खाए ना। पता नहीं कौन बीमारी भगवान दे दीन हमें कि हमरे खाए के बाद तुरंत अंदर घुटास लाग जात है। आइल है ना बहिनी लोग, अब जाइत है सूते। सब लोग गए खेते, कौनो चिंता है नाहीं हम्मे, कहूँ जाए के नाहीं है, अब आराम से सूतब यहीं। अब अइबे करिहैं जगावे, जेका कौनो काम होई। आइ गइहैं जे जगावे, तेकर खैरो नाहीं है, चाहे जे होई, एका याद किए रहिहैं। हम सूती तो हम्मे के जगावे ना, हम्मे बहुत बुरा लागत है। देखो भैया लोग, हम खाना खाए आए हैं, हैं? हमरे इतना जोर से भूख लाग रहा है, तो हम सोचेन चली घर खाए आई, लेकिन इन्हें देखो, जैसे कितना काम कइके थकी बाटिन, दिन भर खाली सूतत ही काम कइके, तनिक भर खाना बनाए कहिया, हैं? और बाहर काम नाहीं बिलगात है। ए ललकी, ललकी रे, ते खाली सुतबे करबे आज? खाना वाना नाहीं दिए कहे तो का? लाव खाई जल्दी से, हमरे भूख लाग बाटे। का हुआ, आई गयो हमरे कपारे चिल्लाए? चिल्लाए लागत है जोर जोर से जैसे आवत हो। कौनो आफत आई गए का? और नानी मर गई का, जोर जोर से चिल्लात हो? अबहीं है सूतन है, सुतहु नाहीं देत हो चैन से कि सूत जाई। बताओ बाबू लोग, सब लोग खेते में काम करत है, इन्हें देखो, खाई लेत ही तो सूतत ही खाली, और कौनो काम नाहीं बिलगात है। ई नाहीं सोचतिन कि चली खेतवा में अकेले सब करत होइहैं, हमहू कराए ली। बहुत उम्हाई लागत है तोहरे, नाहीं चली खेते। चली चलो खेतवा में, तोहर यहीं भलाई बा, नाहीं तो अब टहिया तोहर तूर दीते हैं हम। का कहत हो, हम काम करी? तू नाहीं जानत हो कि हमार तबीयत खराब है तब हम सूतित है, हैं? तोहरे नाहीं बिलगात है कि कौनो तबीयत ना खराब हो तो ई सूतत नाहीं ही? बताओ भैया लोग, कहाँ जाके मर जाई? एक ओर हमार तबीयत नाहीं सही और ये आए हमरे मुड़वे चिल्लात है जोर जोर से। हमरे भूख लाग है, ठीक है, तब हम आए तुम्हें जगाइत है, शौक नाहीं लाग है, सूतो तो चाहे मरी जाओ, हमें कौनो दिक्कत नाहीं, हमें खाना दे दो, खाई ली हम जाई, हमें खेते जाए का है। जाओ, तू इतना निर्दयी हो, हम जानते नाहीं रहन। हमार जान जात है और तुम्हें खाना खाए के परा है। ई नाहीं पूछत हिन कि का है तो का, बस खाली तोहरे हमार सूतब बैठब देखात है, हमार तकलीफ नाहीं देखाए पड़त है। तो ई नाहीं बिलगात है कि तबीयत खराब भई तब सूती हुई, नाहीं तो वैसे सूतत नाहीं ही। जाओ वहीं ले दियो, हम नाहीं देब खाना वाना, हम सूती रहा तो हमें जगावो ना बस, और हम नाहीं जानित है। रुक जाओ, तोहार बीमारी हम निकार देत है रोज रोज के। खाई लेबू ढेर के तो कहबू तबीयत खराब होइ जात है। तोहार रोज कैसे नाटक है। रुको, रुको, लाइत है डंडवा तब तुम्हें बताइत है। अब तोहार तबीयत कुल भगाई देत है हम आज।